अरे, ये आदर्शवा सरवा का करत में? का सोचत है हो आदर्श भैया? का होत में? आ गया ससुर तो हूँ। अब हाँ। का भा माथे हाथ धरे है? हट के चला जा ना, तोहन गलतिया हो। भैया, हम काउ के जन हमका मरबा। तोहरे नाते हमार शेरवानी गया है। हाँ। का भा का हुआ रे राजू, शेरवानी मांग के लइ गए हमार। हाँ। बारात आवत रहा, कहन भैया अपन शेरवानी दे दिए। हाँ। ना समझता, 70,000 के शेरवानी रही हमार। हाँ, हाँ। दे दिए उठाई, हम तो सोचे आपन है। हाँ, तब? शेरवानी दे उनका, कल तो पहिनेन, आज सबेरवा देखे डब्बा लगिल जात रहन, ओमन ना गोला फेरे। गोला खाई जात रहन यार। अब का करबा? हमार शेरवानिये पहिन के। अब देबा कि ना उनका? अब ओकरे बदले लाई लिहा दूसर। तोहरे नाते कुल भा है। हमरे नाते का है? दिहा तू कि हम? तू ही तो देवाया है। हम तो जानता भैया, तब उनसे हम कह देबे, धोवाए वाले तोहार देवा देंगे शेरवानी। राजू, ई बतावा, हम तोहके हियाँ गए हैं, रात भर नउई के है, रात भर हम शेरवानी रखा है अपन, और सबेरे उनके बाप से हम कहा थे, एकर उतरवाए दे, उतरवाए दे। ऊ जानता, तू समझत ना, ये जात रहा दुअरक चारे पे, हाँ, हाँ। जैसे पहिने से हम वैसे कहे, सार रसगुल्ला लइया, चुके जरूर। ओरे बाप से कहे, ले हम देवाए हमार शेरवानी। कहे ना भाई, पहिनते हम देवाए दी तोहार। अब हम तो सोचे थे हमार शेरवानी बा, हम लखत हई। आँख ही लग हम आए सोई गए, सार पहिन चला जात, देखत हई डब्बा ले नाक लभेरे कुल लग जात सार। अब का करी राजू, आज हमरे मोड़े गोड़े गिरे न, रोवे लागे न, कहे देवाई दे, शेरवानी कहे देवाई दे आदर्श भैया से। तो हम का सोचे बहुत कहे कि जब देवाई गरीब मनई है, जात बराते देवाई दे। उहे एक अब हम का जानते रहे, मन नाक लभेरे कल्ला करे सरवा जाए। उहे एक हमार निशानी रहा, हमरे ससुरारी के जमाना है। अच्छा। हमार सढ़ुआइनियो हम रंग लगाए रही, उहो के रंगवो छूट जाए। अच्छा, वही रही तोरे सढ़ुआइनियो के नोट ला लिए चमवा लागे। समझत हा तू तो आपन मनइया को समझत हा। उहे एक शेरवानी तबे रहे देते नहीं निशानी। रहा का तू? तबे नहीं देत रहे। बहुत महान सढ़ुआइनी का। अब उहो चली गई। अब का करबा? ससुरारी चला, एक निशानी रही उहे। कही थे कर रहा था। ससुरारिये वाले वाला दिए हमका। लतियावत जावे के रह। पूछी तो ससुर नाक लभेरे यहाँ। तो जो आ रहा बराते में तो नाक लभेरे गया है। अरे बतावा, डब्बा ले कोल्ला करे जात हमार शेरवानिया पहिन के। पैजामा ओकर सार बपवा पहिने बा, शेरवानी अपना पहिने हन। सेंट ओंट गजब मार के रखे रहा है टैंकी में, सूटकेस में।